पैसा निकाला। पैसा का है? जौन दिन ब्याज दे रहन, ये क्या है? ये के पते है? सारे कनवा के लगाओ। फंसो थान, लखा तो का सेठ महाराज? का है? कहत है? हाँ। पैसवा के जरूरत रहा, का कहत है, दई देता, बड़ा काम हमार अर्जेंटी आई गवा बा। अब हाँ, हम मांगी तो ना दे तू। देखा सेठ, तू राजा रजवार होई के ऐसन ना बोला। हाँ, हम एक गरीब मनई है सेठ, हमें पैसा के जरूरत बाटे, हमके दई दे। हमार 2 महीना में दई दू, सूद ब्याज हम कुल जोड़ के ले, नहीं हम ना तहार एक खेत तो ना छोड़ब, सारा हम लई लेबे, अपने नामे लिखवा लेबे। ठीक बात है सर, दई दा, सेठ महाराज, हम जानत है 2 महीना के बाद दई देब तहार। जानत है सेठ? का? हमार मरसेधू बाहर गन परदेस, हम जल्दिए से तहार दई देबै। होई गया, हम ना जानी, हमार हल्दिया से दई दू, नहीं तो हम सब लिखवा लियो अपने नामे। हाँ, दई दे। आ रुपया पैसा कूदत है, का करी भगवान, गरीबी सब कर। हल्ला। नहीं, ये मोटकऊ बोलते न का ऐसन। दई दे सेठ। ला हल्दिया दू। चला ठीक बा, जात है ना? हाँ, जा। जय राम। जय राम। तो बा। चल ना, एक ठो मुर्गी फंसी त बा। अब पहली बात तो हल्दी दे न पाए, तब ये पैसा। आ ना देने तो एकर खेतवा जमीनिया पूरा हम लिखवा ले अपने नामे। आ बढ़िया राजा की नाईं बैठ के कुर्सी पर मजा कर। अरे कलुआ। हाँ सरकार। अरे का ते बढ़िया से देखा तो सारे बहुत दावा दुश्मन रहत ही ना। नहीं सरदार, हमरे रहते, कलुआ के रहते तो केहू छुए न पाए, मार गाड़ी में गोली सब वरन कहीं। हाँ, ऐसे ही बाहर चेला, वाह। हमहू से बढ़ के रहबे, ऐसे ही रहबे तो आगे चल संभरबे हमार गद्दी तहीन। हाँ, जाने? सरदार। हाँ, दम रेडी रहा कर, दम चारों बले घूमत रहा कर लइके, हाँ। हाँ। केहू आवे ना पावे सारे। हाँ सरदार, केहू ना आवे पाए। सरे के बलिया। देखा, तब नहीं वो पैसा पाए के, देखा अंदर सामान निकल नहीं। कसरे, सुनत नहीं है का? के आई बच्चों करत बा मोहरिया के हो? हाँ? हाँ, बब्बू दा था। बिसर गया का? अरे सेठ, नमस्ते। हाँ, नमस्ते, कहा था कि बिसर गए? नाही बिसरा नाही है, कैसन तू मार गरझारत है, तबियत नाही सही बा का सेठ? ठीक तो बा हमार तबियत। कहाँ आया है, कैसे आया सेठ, बैठ बा? अब बैठे तो, अब खड़ा है तो बैठे तो जात है। हाँ, बैठिए सेठ। पैसवा दे रहन। अरे सेठ, काहे इतना टनटनान जात है? टनटनाई ही ना। कैसन टनटना था? कहा था ना मोर से धुआई के बाहर से तो हम दई देबै। हम नहीं जाने, हमार हल्दी कहाँ बा? की होई? अरे नहीं रे। अरे हमार भतीज है, जाना। कह दे ज्यादा ना बोल, नहीं, बंदूक सुनाई दे। ए, देखो, ज्यादा ना टनटनाया। पैसा दे। पैसा दे हई। ये इधर सुना सेठ, पैसा दे तो पैसा लेबा, जीव ना लेबा। जाना। हाँ, चाचा, यहीं दे रही तो पैसा। हाँ। हाँ, तो का कहते, हमार हक दिए दा नहीं, हम सब नामे लिखा लियो अपने। ऐसे ही लगा फ्री में बा। ऐसे ही लिखाई लेबा, हमारे बिना दस्तखत करे लिखाई लेबा। हाँ, अगर हम पैसा ना देई तब तो ना लिखौबा। आई जा। हल्दिया दुहू बड़ी जाई हऊ। हाँ, हाँ, देब। चला, बाबा, देखा था ना? हाँ। हम बहुत ही ऐठल बन रहा था। हाँ। यहाँ से निकल जा जल्दी से जल्दी, नहीं चाचा हमारा ही मरबो करी। जब बाहर है तो कैसे मार देही? अरे, उतरे यहीं गाड़ी बैठा है। अब काले जान है, गाड़ी के समय ये पागल हो तो नहीं बा। अच्छा, पागल हो जाए, हमार बेटवा है। धीरे चला, धीरे चला, धीरे चला। No, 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 no. होए, पैसा तो पहुंचाई दे। नहीं रहू का हम खत्म कर देबे। हाँ, हाँ, जा। नचबुद्धि ले है, उछड़त कूदत है। सरदार के लगे तो बताई। चलियो नहीं, वो नहीं के लगे चलब तब भी जुगाड़ उगाड़ लगा। इनके बताओ, हमार दादा ये बस पिसाब बा। इन्हें हम बताओ, जौन हमार पैसा हल्दी देत नहीं है ना, चलते सरदार के लगे ना, बताउब हम। चली सरदार के लगे। कैसन हमके मारे लगा? सरदारे के आदमी है सब। चाहे सरदार को, चाहे सरदार का। हम ना है, ई ना सोचे। बहुत छह राउंड बा, 36 राउंड बा, मार दे खोपड़ी उधड़ाई जाए। मार दे गोली। ना। अच्छा रुका, हम चलते सरदार के लगे। सरदार के लगे फोन लगावा, पूछ ले। हाँ, रुक। हम नहीं के आदमी यही। हेलो। हाँ। हाँ सरदार। का बात है? एक ठे आदमी आई बात है। कहा था कि तोहर आदमी है, रुका फोटो खींच व्हाट्सएप भेजत है। भोसड़ी वाले के कनपटे पे गोली लगाई के दिया है। हाँ सरदार, हाँ, उतार है। ऐसे ना छोड़ दे के सार दुश्मन हो। हाँ सरदार, रुका रहे। लियाओ। हाँ सरदार, रुका। भेज दे। सरदार, भेज दे हई। देख ले। हाँ, हाँ, देख लिया। बुला लियो कनपट्टे पर लगाई। चल, चल सरदार। चल। कहो सरदार, ऐसे मनई रखे हो ना? अरे तो मनई रखे नहीं, यही बढ़िया। आओ बतावा, हम मिलाए रे यार, का बात हाल बा? भाई तो कनपट्टे की अपना ही आदमी है साहब। कहत रहन ना कि हम तब तोहरे पीछे गोल के तब बड़ा काने के लगाई दे। अरे, होई गया। पहले आए रहा, नहीं देखे, कैसन करी? चेला बढ़िया बनाए है, रखे है तब बा। हाँ, ऐसे बढ़िया तो धरे है। एक ठे माछी नहीं आई सकत हमरे लगे बिना इजाजत के। हाँ, अरे आपके समझा तो ना सरदार, जब माछी नहीं आवती तो है पिलाई कैसे होला री बा? अरे कहत ना, कुत्ता वफादार होत ही मनहू से ज्यादा, तोहे कहाँ पता बा? तो इहो तोहरे गोल के है। और का समझत, रात के आ जाओ चाप दे तो है। अरे हाँ। बाप रे बाप। सब वफादार हैं ने सब। रकस कौने काम में चले? बस ऐसा ही। कहत है सरदार। हाँ। एक ठे मुर्गी फंसी बा। मुर्गी फंसी बा? हाँ। कहाँ फंसी बा बतौबे? उहे बियाज में पैसा दे है। हाँ, पैसा देहेस? अब नहीं, गाँव हम कजिया उजिया कह के आवा अरे तो है। ओकर कह दे खेत रजिस्ट्री कराई दे ना। कहत रहन, काहे मार आदमी यही तरह जौन बाटे पैसा देही। चला हमसे कुल मिला जौन ढेर कमारा ना, हाँ। बस पूरा खेतवा जमीनिया उमीनिया हमरे तो नामे नामे कराई लिवा जाई। हाँ, हाँ, चल यही तो। दिमाग सोचते ही रहा। हाँ, बढ़िया दिमाग लगाए। आधा चाहे हम। होई गया। हाँ, आधे के मालिक तय रहबे, आधे के हम। होई गया, चला। ऐसे मेहनत हमरे ढेर कमारा करे। होई गया। हाँ, चलई। हाँ, चला। चला, अरे चला। बंदूकिया, उंदूकिया खूब लाई ना, तभी ना डरा। अरे, होई गया, 36 राउंड लेहे बा चेलवा हमार, छह राउंड हमार बा। ना, चला ना। तो बताई अब चला। हम। चला। चली। चला। एक बात बताई देत है। हाँ। ए, खूल देब करेजा में, अना आधा चाहे। होई गया। हाँ। अरे कैसन मार, हमके तो लागत है तारा मार देही। हाँ, तो समझे रहे फिर, हाँ? होई गया। हाँ। चला। चली खेते घूम टहर आई ना। हाँ। चाचा तोहार नहीं हन, खेते घूमब जरूरी बा। चला। धान सान पकी के नहीं। हाँ। हाँ। अरे भैया, बाबा। डाकू आ गए। हाँ। चुप, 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 चुप। नहीं, नहीं। अरे, तिहे ऐसा चढ़ावत नहीं लगावत है, का है ये? कैसे हो भैया, जा, का करे? ए! जा, जा। पैसा निकाला। पैसा का है? जौन दिन बियाज दे रहन। ये क्या है? ये क्या पता है? सारे कलवा के लगा। अरे, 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 बताओ, पैसा निकाल फटाफट। अरे, ए भैया, पैसा नहीं बात है। बिसर गयो का? पैसा वाला चाचा, हाँ, यहीं है। ए, मोर चाचा कब आई ही? ए, लटके निकाले सारी मार। ए, ए, हट निकल जा, खूब देबे मर जा, जा बस। चल, चल, मार बाबा, मार तू। अरे, हे, लठिया मचक दे। ए, दे, दे, अरे। अरे, अरे, अरे। रुका, रुका, मार दे, चल जा, जा, मार, मार, मार। नहीं ते, आई खन मारे ही। बाबा, ए, कितना बढ़िया हमका दाम लगाई दी। चला गए, कर्जे में दे दे, सारे बड़ बंदूक छोड़ रहे हैं। चल बाबू, पैसा पाओ। हाँ, चला, चल। चला। चला। यूट्यूब चैनल में हमारा वीडियो अगर अच्छा लगे तो आप लोग का करी? लाइक और शेयर, सब्सक्राइब। ना दोस्तों, और हम लोग एक चोरी वाली बनाए हैं सीन। अगर आप लोगन का अच्छा लगे तो लाइक जरूर करना और ज्यादा से ज्यादा शेयर करना। शेयर करना। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।